आवा। ओए! कहाँ? हम सोचे आगे आए कतनी। दिमाग खराब है का? गलती हुई थी। आलू यह या देख ले, इतना बाटे। ठीक है, एका पूरा खोद के अब आवा घरे, हम वही है, ठीक है? बहुत तनी से लगाए यार मालिक। नहीं, इतना बा हियाँ, बाकी अब एक जगह और है। खोदा जल्दी जल्दी। और घरे आया। कभी? हाँ। मालिक के तनी से तनिक मतलब हमारा ढेर रहन, तो कहता है भाई और है। का करबे ला यार, फंसा दे। हैप्पी होली। हैप्पी होली भैया, हैप्पी होली, हैप्पी होली। बुरा न मानो, होली है। बुरा न मानो, होली है, होली है, हाथ मिलाओ, होली है। भाई, तो सब मार दे ना, फाट जात जा भाई। भैया, होली है, मारन हो जात। अरे आराम से यार, सारी पियरा झरिए। अरे करत ही मालिक, आराम है, आराम। हाँ, कह के हम उड़ावा। हम कहत ही मालिक, काहे का पिटबे ना का? अरे पीटे के नाहीं बा। तो? ट्रैक्टर बोलवाए ही, अबहीं लगावे के परे, तुहिन से एक का मरवाउब। हाँ, तो झरे त पियरवा ही ना। अरे पियरवा झरे तो फिर पल्ली बिछाए लेबे यार। अब हियाँ खेते में झरिए कौन फायदा मिले बतावा? पल्ली के थमी बिछवाए आई सब। अरे ई तो बिछवाई है, हुआँ बहरवा गिर जाए। अच्छा ही बताओ मालिक। का? जब साइड पे काम ना रहन, हाँ। तो हमका सबका जो ना छुट्टी दे देतेन, का जरूरी रहन खेतवा में लायक खटावे क्या? काहे छुट्टी दे दी भाई? हैं? काहे ना दे सकते हैं? नहीं दे सकित भाई, एक दिन तोहका से कही थे कि तनिक ओवर काम कैला तो कहबे ओवर चार्ज लागे। हाँ, हैं? वो तो लागे है ये। तो काहे हम तोहका से एक टाइम के पहले छुट्टी दे दी? हैं? ये जान ले मालिक, 2 बीघा के पियरा ढोआ के हालत तुम्हारा एकदम खराब कर दिया। ऊपर से कहता है कि मड़वाऊ का है, लागत है जियरे निकाल लेबे। अभी टाइम आए, चला और काम करे क्या है। मालिक, उ पकौड़ा वकौड़ा नहीं है, पानी उनी पिए क्या? पकौड़ा? हाँ। अरे चला भाई, पकौड़ा खवाओ, बतावा ता, दोपहरे खाए रहे हो तो का हर टाइम पकौड़े मिलत रहे? चला काम दूसर करे क्या है। भूखे मार डंगे लागत है बे। बड़ा बेकार मालिक मिल गया है यार। सही कहा था। ट्रांसफर हो गया तब तक तबो यार, यहाँ से चला चलित। हमारा तो है ना हो, एक ही हो जाए यार। हाँ, चला। ई बतावा। हाँ जी मालिक। इंजीनियरिंग में के टॉपर है सबसे? हम ही रहे मालिक, का कहते हैं, इनसे तनी 2 नंबर ज्यादा रहन हमार। अच्छा। हाँ। ई बतावा। हाँ, बतावा। जैसे मान ला रेखा ओखा खींचे के होए, हाँ। तो के सबसे बढ़िया खींच लेत रहन है? हम ही सब ज्यादा खींच लेत रहे, का कहते, जाहिर सी बात, ये देखत है इनके अनहरिन चापे रहत है। हाँ, ओसी टेढ़ मेढ़ हो जात रहन होए ना। हाँ। चला ठीक है, ई मेड़ देखत है? हाँ, देखत ही। एका एकदम रेखा की तरह सीधा बांधे के है, असल में टेढ़ हो गया है ना। अच्छा, तो हाँ। मालिक बताई? का? साइटिया पे देखत रहे का हुआ थी ना, सब ज्यादा काम नहीं करत रहे हैं ना। नहीं, काम वो करत रहन, वो मोटा काम करत रहन है। अब देखा, ई बारीकी काम है, मतलब हमका देखा मेड़ ओड़ एकदम शुद्ध रहत ना, तो अच्छा लागत है। तो एक काम करा, तुहिन करा। मालिक? हाँ। इतना लंबा खेत तो है, पूरे हुआं से हुआं ताई है। अरे, ये है, ये है, एकरे बादो वाह, वो वाला आटे। अच्छा। हाँ, एका बांध ले, हम बैठा तो, ठीक है, काम करा। चला, लगा, लगा, करा। आगे तू कह दीजिए। नहीं, हमरे अनहरी चापे रहत, हमका ना देखात सही से, करा। कह ले यार, तू गोड़ दे, अच्छा हम बना लेते ही। हैं? चला, ठीक है। जाओ, कह गोड़ा तू। का हो? आए? तोसे ज्यादा सहरात है यार, हमसे कम। तू गोड़ा बस ना। आज बन जाए उतना बे। का? हुआं ताई बन जाए कि ना आज? आज न बन पाए भाई, बता देते। धीरे धीरे कर तो टाइम ही ओवर हो जाए बस। हम तो कहते थे। हाँ। ये सब नौकरी के लात मार दे भाई। ना बहुत खटावत हाँ भाई। इहे रोजी रोटी है यार, छोड़ ना सकित यार हम, तू छोड़ दे, छोड़े खोए। नहीं देबे, 1.5 महीने पगार अटकी है, महू ना जाए सकी। धीरे धीरे करा ना, टाइम ही ओवर हो जाए, खुदे छुट्टी हो जाए। का हो? हाँ मालिक। का भाई उलझत आ धीरे धीरे? मालिक जौन कह रहा बांधे के, उहे मतलब सेट करता ही। नहीं, सेट जिन करा, एकर रफ्तार बांध के काम करा। अबे 1 घंटा बचा बाटे है, अबे हमका आलूओ खोदवावे के है। मालिक, हवाई जहाज ना होइ गया ही हम। अरे हवाई जहाज नहीं होइ गया है, लेकिन दुई जने यहाँ अगर हिसाब से काम करबे तो बांध डलबे, आधा घंटा लागे। ए, मालिक। मतलब खा ज्यादा लेहा का, जंगुआता है? नाहीं, उ थकाई के मारा आँख मुनती है। अरे आँख मुनबई करे भाई, एक काम करा फटाफट। बड़ा खतरनाक। चला आवा। का भाई? यार, तू बांधत बहुत नीक लागत है, मन कहता ऐसे तोहका देखत रहे। चुपचाप काम करा, बस बोला ना फालतू। अरे बस यार, ए! अरे यार, कहाँ गजोधर के हम तू चला जाता है दाबे यार? ओकर दिहाड़ी मिले ना, बता देता ही। हाँ, बस वहीं तक। हियाँ आवत बताई। मालिक, अब हमका का पता गजोधर के है ना, गजोधर के खेत कौन आटे? अरे खेतवा हमरे बगलिए वाला है, बहुत हरामी बुढ़वा बा। अच्छा। अगर जान ला इतना कुदार लाग जाए मेड़े में ना, तो जाए के थाने में लिखाई दे कि जौन आटे ट्रैक्टर से जोतवा लेन। अच्छा। इतना रद्दी बा। और एक बात ही बतावत जा। का हो? तोहरे दुई जने में से हाँ, हाँ। आलू के सबसे बढ़िया खोद लेत? या खन लेतन। ये बहुत नीक खनत है ना, इनसे एको आलू ना कटत। हमसे तो है, आड़ा बाड़ा का होगा, लग जाए ना, कट गया सब आलू, घरे ओरे खनत रहे ना, बहुत गरिया हो जात रहे। कहो, तू आलू जौन आटे खोद लेते? हाँ मालिक। कैसे इतना दबी हुई आवाज में यार, हमका लागत खोद ना पोतन का। ना मालिक, खन लेत, बहुत नीक खनत है। हाँ। अपने घरे के सारी आलू खनत रहन, एक 1.5-1.5 बीघा खनत रहन है। अच्छा, तो उसी का दिक्कत होत है? हमसे खूब कटत रहन है। अच्छा, कट जात रही। हाँ। मतलब इंजीनियरिंग तुहू करे आए, नहू करे यहाँ। हाँ। ये तोसी दुई नंबर से पीछे यहाँ। औ तो हइये। और इनसे तू दुई नंबर से आगे यहाँ। और का? तो ई बतावा, आलू खोदे कब सिखबे तू? हैं? चल के खोदा तू हिन। बतावा ता तू। का मालिक फंसाया? फंसाए नाहीं ना। अब हमरे साइट पे काम करे के बाद हर चीज जौन सीख के मतलब रखे के पड़े तोहका ना। मालिक, हम पढ़े रहे का अथी, वो इंजीनियर वाली पढ़ाई, हमसे ई सब खेते के काम करावत हैं आप। अरे, इंजीनियर वाली पढ़ाई जब पढ़े रहे हा, तो हमार बिया कितना लागे, का कैसे लागे, ई सब ना पढ़ाए रहे हैं। तो ओमन ई सब ना पढ़ौते हैं हम। रेता गिट्टी बताए रहे। हाँ। रेता गिट्टी। अरे, रेता गिट्टी बताए रहन, तो ई सब तो आटे यार घरेलू काम। हैं? पहले पढ़ैया, पहले इहो करत रहा होब्या। काम चोरी ना, चल के पहले सीखा ओका एकदम बढ़िया से। चला। आवा। ओए! कहाँ? हम सोची आगे आएगा तुम। दिमाग खराब है का? गलती हुई थी। आलू यह या देख ले, इतना बाटे। ठीक है, एका पूरा खोद के अब आवा घरे, हम वही यही, ठीक है? बहुत तनी से लगाया है मालिक। नहीं, इतना बा हियाँ, बाकी अब एक जगह और है। खोदा जल्दी जल्दी। और घरे आया। कब? हाँ। मालिक के तनी से तनिक मतलब हमारा ढेर रहन, तो कहता है भाई और है। का करबे ला यार, फंसा दे। हैप्पी होली। हैप्पी होली भैया, हैप्पी होली, हैप्पी होली। बुरा न मानो, होली है। बुरा न मानो, होली है, होली है, हाथ मिलाओ, होली है। हाँ, तो सब मार दे ना, फाट जात जब। भैया, होली आ, मारन ना जान। का भाव? काहे गुस्सात है यार? होली अटे, अबीर लगाई दिन, गुस्सात काहे है? कहो, तू सब पागल हो गल है का यार? काहे? देखा तो हम सब काम करे आए हैं कि हियाँ होली खेले? अरे तो काम बंद करा यार। अरे यार, आज होली थोड़ी अटे। अरे तो का भाई, मार्च लाग जे, जान ले होली स्टार्ट है। मार्च लागे ना, होली कल बाटे ना। अरे तो भैया गुस्सा जिन यार, 15 दिन, 15 दिन पहले से होली चले लागत है, रंग अबीर सब। यार भाई, हमका सब चीन्हता, हम एक न वही समझा। अरे तो उसी का मतलब होली यही जे रहा यार, खेले के चाही। आओ मिल लीन जा बस अब। अब जान ले, हाँ। ठिकाने बता देते ही। हाँ, लड़ाई ना करे चाहिए, होली आई। हट जा कहते ही ना। यार काहे मानता ना है? समझ में नहीं आवत तोरे। कपूर फेंक। चला, हे काका भागा। अपन देखा पहले। तू आपे देखा पहले। या। यार बतावा ले, मेहरारू हइयो ना, अब कपड़ा के धोए, अब हम इनका धोवे के पड़े। जानम चार चार बिया के बैठा ही ना। हम तो कहते आवा चली घरे, रहा दे खाने का आज। चला, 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 समय पूर होई जी। का हो? तोका से के यार आलू खोदे कह रहे यार, तू से रंग खेले लागा कैसे? मालिक, तोरे गाँव के दुइ जने रहेन कि पता ना कौने गाँव के रहेन, आयन का अवधि हमरे मुँह में रंग लगा देन, नहुक लगा देन, मूड खराब होइ गया। का हो? हाँ मालिक। मूड़ में तो लगाए टोपी है। हाँ। और रंग लाग है गाले में। हाँ। तब कैसे मूड खराब होइ गया यार? मालिक, कैसे बताई, हम ना बताए पाउब। नहीं, बतावे के तो पड़े, नहीं तो आलू खोदा चल के, समझता है कि नहीं? आलू ये खन देबे आपके। मालिक, समय ओवर होइ गया है। हाँ, समय ओवर होइ गया, हम जानते ही। एक काम करत जा। हाँ। आज तुसे यहाँ थका एकदम। हाँ मालिक। हैं? घरे जाब्या वहीं रूम पर। हाँ। तो भाई खाना पीना बनौब्या। हाँ। उहूँ थकाई लाग जे। हाँ मालिक। तो एक काम करते ही। हाँ। बढ़िया पनीर हम अपने घरे बनवाए देते ही। अरे तब तो तोहसे नीक क्या है मालिक। मालिक, कहाँ रहा मालिक, आज इतना रहे? और अगवत सुनब्या। हाँ। पनीर पूड़ी। हाँ। और एक एक रसगुल्ला। अरे तब तो लइग बे आज। हाँ, और अबे देखा बने में लागे 1 घंटा कम से कम। हाँ, हाँ, वो तो टाइम लगेगा, इतना व्यवस्था करता हाँ तो। तब तक ना ये पियरा पीट डालो। जाते मालिक रूम पे, कितनी दूर है ये है, चला जाब हम सब। बना ले मालिक। अरे नहीं यार, देखा बना बना खाना पउबे, का दिक्कत है यार? कौनो दिक्कत ना है ना मालिक, चल बे। रहते ना यार। मालिक आउए फिर काम कर देबे। गजब गजब वर्कर, हम बताओ ले, इनका खाए पिए के व्यवस्था देते तब ना रहत हाँ।